हे गोबरे भाई। हाँ। वह जौन एक ठो मलवा पटारन कब बना तहार बतिया करवाए ना। हाँ, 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 हाँ। आज यार मिले का बलाए ही। चला जाए तब। अरे यार, वही करती तो आए, हमरे पास गड़िया ना, चल यार। मोबाइल पकड़ा, हम तो सत्यारे हैं यार। अरे चल भाई यार, कौनो एक ठो और आई, ओकर सहेली वेली तो तोहरो जुगाड़ होइ जाई। बस, बस, चल, बस। चल, चल, जल्दी चल। अरे आइ गए हैं जानेमन, परेशान ना हो। चल अगवा थोड़े का चल। बस, बस, रोक दे, रोक दे, रोक दे। देखो गोबरे, हाँ। बहुत रिस्क लेके दिन में आए हैं मिले भैया। अगर कौनो बात होई तो तू ही जिम्मेदार होबो। अब हम का हो? मने अरे मतलब हमार कहे के मतलब है कि फोन वोन मिलाए पे जुरते उठाए लियो यार। तब भाई वो तो उठे। नहीं कौनो हियाँ मार बहाई दिया, तू का पता नहीं लागे तू कहाँ बाटे हो। खतरनाक है गौवा का। अरे इतना खतरनाक है कि भाई मेन सामनवे काट लेता अगर पकड़ पावत। हाँ। हाँ, और तो हमार ब्याह तो है यार, अगले साल हमार ब्याह है नवंबर में यहाँ। ठीक, हम जाई थे ना। जाओ, जैसे फोन मिला तुरंत भर से आयो। ठीक, ठीक। ठीक है, जाओ, जाओ। कहाँ रह गए यार, इतना देर हुआ था, अब का बताई। भैया के ससुर जी से फोन आवत है। हेलो साली जी, का हाल है? चलाई? ठीक है, तब आई थे ना, आई थे। ई गोबरा काहे ने फोनवा पकड़त है यार? कर सारे मोबाइलिया कैसे स्विच ऑफ होइगा भाई, जब बताए ना कि चलुआ रखे भैया, तो सारे तीन मिला पीछे डंडा लेके गोहरावत रहे, कारे के हुए सारे निकर बम हम मूत मारी वाला के। चुप्पे चुप्पे से निकले दो यार। हे भगवान, आज बचा लो, जिंदगी में यह गाँव ना आइबे मिले हम केहू से नहीं।